भैया, आओ, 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 आओ। यह भैंसिया हुए भैया तहार? हाँ भैया, हमरे हुए, देखो। एमे देख ली। देख लियो बढ़िया से। अरे ज्यादा लगे ना जा, मरकही ही। मरकही। लाते मार दी। थना वना तो सही दिखात है ना? अरे सही है भैया, तो सही ना दिखाई। लेकिन एक चीज कमी है भैया। हाँ, कौन कमी? कमी यह है कि काली ज्यादा ही। अरे तो परसों ही फेयर लवलिया खतम होइ गवा है। तो कई रुपया दे दी बताओ? 80,000। 80 ना यार, थोड़े कम बताओ तो। अब दे दियो, 89,000 दे दियो। चलो ठीक है, तहार ना हमार, 75,000 पर डन कर दीत है। हाँ। और हलो बट्टा बयाना ले लियो और बिहान आए पैसा दे के हम लिहा जाब, ठीक है? ठीक है। ठीक है भैया। कहाँ रहे हो भैया? वह यार, गएन ना तोरे गौवा में है, कहे चिंटू भैंसिया देखा है। अरे, वो हमरे पटीदार भैया। उ तोहार पटीदार हुए? अरे भाई, ओकर भैंसिया इतना बीमार रहती, खुटो गिर पड़ती, 10-15 जने आए देखे और सब नाहक कइ दीन। बे? हाँ, तू बाच गयो, पैसा वैसा तो ना दिया रहे? ना, ना, अभी बट्टवे दिहन है। तो जाओ जल्दी यार, लेके आओ। ठीक है भैया, सही में बताई दिहो। अरे भैया, हमार भैंसिया बिकाई गए, हमरे लड़का के शादियो होइ जाई हो। हे ला भैया, ला पैसा, भैंसिया ला, ले जा, कुछ लाए हो तो लाओ। भैया, हम तहार भैंसिया ना ले पाइब। ये का है भैया? ये तो कहा तहार पटीदरवा रही है, मिल गए रहा, हमसे साफ साफ बता दी थी कि 10-15 ग्राहक आए हैं, लौट गए हैं, वो भैंसिया उनके गिर पड़ा थी, खुटवे बानी रहा थी। अरे भैया, पैसा तो जाए तो उनके मुँह मा मूतब अपने। हाँ, हमारे बट्टा बयाने दे। हाँ, जाए थे। का रे सारे, तो ई बताओ। का भाई? तू सार हमरे लड़का के शादी तय में तमाम गलती निकाल के ओका कैंसिल करवाई दियो। भैंस बिकत रही, ओका तू बताए दियो कि खुटवे गिर पर थी, ओहो कैंसिल करवाई दियो। और जौन तू 15 दिन पहले वहाँ बटुरा रहा रे, घरा कुछ उठानत रहा ना, चूल्हा ना बार रहा, आएगा कुकुर के मेर भगाई।